अरे बापा रे बापा, ये बहुत तेज घाम लागत बा, बताई का बताई हम। अरे राम हो। ए पतोहिया, पतोहिया, पतोहिया रे। का हमार चोकरा पड़ा नहीं? अरे खाना वाना बा, देबे ना का खाना वाना हमका? नहीं। हाँ? खाना काहे में बनाई? काहे बनउबे? काहे बनावा जात है? काहे में बनाई कहत हई? अरे खाए, काम धंधा से आवत है, खाना पीना ना चाही हमका रे। हाँ, ये राम कहत हई, काहे में बनाई, कुकर पर पानी फेंकत बा। चूतर पानी फेंकत बा? का कहत है? ना सुधरबा तू बाबू। का? कुकर कहत है, चूतर नहीं। तनी तो तेज से बोल, तेज से बोल। कुकर। कुकर? हाँ। का कहा तो पानी फेंकत बा? हाँ। काहे बिना? का जानी, जा ओका बनवावा, ओकर सीटी नाहीं सही है, कसवावा ओका। सीटी नाहीं सही बा? नहीं। अच्छा, दवा कम बका रहे हो हमें। हम नाहीं जानी, जा बोलावा मिस्त्री, नपवावा। अरे मिस्त्री के बोलवा। आया, हमार नींद खराब कइ देहे है। ए, अरे खाना वाना दे रहे हम, कब होए? खाना हम कहाँ बनाए के पिलाई तोहका, बतावा? बर्तन जब सही ना, सब फूट फाट है। अब निकलवा बार बार। अरे निकलत है, निकलत है। बोल, बोल। जा मिस्त्री बोला के लियावा। हाँ? मिस्त्री। स्त्री? स्त्री नहीं। हाँ। मिस्त्री। तैं तेज से बोल। बोल, बोल, पतोहिया बोल। मिस्त्री कहत है कुकर पानी फेंकत बा, ओकर सीटी से कसवावे का। तनी धीरे से बोल, सुनात है, हमका सुनात है। कैसन के मनई है, कैसन ससुर मिला, हमार करम फूट गया है। तेज से बोला, कहीं धीरे से बोला, धीरे से बोला, तो निपोरा 22 बताई। अच्छा, ये पतोहिया, ये बताओ, कैसे यार मोर चमकाया, धमकाया है, मोरे ना समझ में आवत मोरे। हाँ? बड़ा तोहर लार टपकत है। ना, ना, लार ना टपकत पतोहिया, ई साड़ी में पहली बार देखत ही तोरे बदन पे। हाँ? भेजे न पैसा हो। ओ भतारा? हाँ। हमार बेटौना? तब? कितना भेजे पतोहिया? 10,000। 10,000? तनी हमहू के दे दे 1500 रुपया। ओ हमरे खातिर पर्सनल भेजे नहीं, तोहका नहीं भेजे नहीं। अरे ओकर सारे के बाप ही हम। हाँ, हमका 1500 ना दे। बाप है तू तो हमहू ओकर नागिन सांप ही। तोहका देही तो हम उनका डस लेबै। अरे तै काहे इतना हमसे मतलब कि टेटाई टेटाई बात करता है रे? हम करे का यही तोर बतौबे? कुकर बनवावा, आउ का करे यहाँ? अरे चूतर, का बोले रे? फिर से बोल, फिर से बोल। कुकर, कुकर। कुकर बनवावे के बा, त मिस्त्री है ना, हमका काहे मतलब चाटत जाता है? जाई हम गाँव गाँव दिया बाती लेके हेरी। अच्छा बैठ पतोहिया, बैठ, तनी बैठ, आराम कर, हमहू के आराम करे दे, देख काम धंधा। हम भूमि ना बैठब, मन नहीं, ये साड़ी खराब हो जाई। अरे बाप रे बाप, न ये भतार भेजेस केतना, देखा पहिले साड़ी के सेवा। ई बताओ, हमहू के जब एक दइया देहे रहे तोहका, त हमका का कहू, 50 रुपया की साड़ी देता। 50 रुपया की साड़ी, फटही साड़ी लाई दे रहे, बतावा त हमें बकैती हमका। मार बहुत बड़ा जग जीत ले रहे साड़ी। 50 रुपया में का सटाई रे हम? का सटाई बे? ढेर सटवासा है का तू? अरे तहन तो कहत यहा। मेहर तो खाए चबाई के बैठ गया, पतोहू सटबा तू। देख, देख पतोहिया, त गलत जिन बोल। जय दिन बेटवा नाई रहा, तबो तोहका कुछ नाई करे। अब जय दिन बेटवा नाई बा, और जय दिन बा या नाई बा, ऐसे हमसे नाई मतलब। तोहका एकदम पतोहू की तरह हम माने। तब छिनराता यह चमकत धमकत ही। इतना दिन से तैं हम कुछ नाई जाने, हमार दिमाग ना पकवा, जाए के मिस्त्री ढूंढ के लावा। कुकर हमार फाट गया है एकदम, पानी फेंकत फेंकत। का बताई, का चाट गया, का होई गया, हमरे कुछ समझ में नाई आवत बा। फाट गया है। फाट गया बा? हाँ। अरे बाप हो बाप, हम जात है पतोहिया हेर के लियावा मिस्त्री। जा। खानवा तनी चूल्हवा उल्हवा बार दे। मुड़े चुराई अपने। अरे लकड़ी उकड़ी चीर के बनाव रे। हम चूल्हा में ना जरब, जाने, जा जल्दी से लेके आवा मिस्त्री फिस्त्री। हाँ, अपना तो पेल लेबू। मन से हमारे पेला तो धान हटाइए फाटत है। हाँ, मनसेधुआ भेजत बा ना। अरे, ये तो अटकत बाटे। केला, ये सेब, अपना खा दिबा है। केला, सेब के अभी फल पेलतू ना का? समझू नाहीं, बुढ़ाई दाई हमका खनवाऊ नाहीं पूछत है। तू काहे उपवास करता? तू जा उचारा। का उचारी रे? उचारी तो आवत ही खेते में से। का उचारी बोल? हाँ, खाए के दइया तोहका का कुल सुनात बा। जब मेन बात कहा ना तो बहिर बन जाबे। आई बताओ, इतना तेज तेज बोलबे तो सुनाए ना हमका, तब हम धीरे धीरे नाहीं बोलत रहे तई। नाहीं, हम ईयरफोन लगाई नाहीं बोलत रहे तोका। वही भतरा भेजे सार, हाँ? अब बाप सार लाते से मारा तो बाप। उहे देख देख जरत है। मेहरी के सार के जा चुप्पे चला जा, बनाओ तोका। जा सारे लाते से मारब, लाते से ओका हम छोड़ब कहाँ सार। लाते से मरबा, हम तोहका मरवा के भाता निकलवा लेब तोहार अच्छे से। देख देख जरत रही जब देखत अम्मा भतार भेजी तो। कुकर बनवाइला, बाल्टी बनवाइला, चूल्हा चौकी सब बनवाइला। केहू अहा हो गाँव वाले? केहू देखाता ना, घर कौनो देखाता ही नहीं यहाँ। चला आगे देखी तब, ई त कुलियो पहुँचाए ही है। अबे अगवा कटिया घरवा बा, अगवा चली तब। हे कुकर बनवाइ ल्या, चूल्हा चौकी बनवाइ ल्या, सीटी छदवाइ ल्या। ए दादा, ए, अरे रुका यार, हमका बनवाए का कुकर आपन। का भैया, का बिगड़ा बा, का बोलात हा? अरे रुक जा, तब तो बताऊब। हाँ। कहत ही। हाँ। कुकर बिगड़िया है, बहुत सार सीटी मारत है, पनिया चल चल बहावत बा। चल चल बहावत बा का? कुकर? हाँ, हाँ। तोहरे मेहररुआ के का? अरे यार, हमरे मेहररुआ के ना है। हाँ। हमरे मेहररुआ जेपा बनावत है दलिया। हाँ, उहे तोहार मेहररुआ वाली यार कुकरवा। हाँ, हमरे मेहररुआ वाली कुकरिया हटे। हाँ, उहे, उहे। हाँ। तो का चिल्ली चिल्ली देत बा? हाँ, पनिया तुल्ल तुल्ल मारत है। तुल्ल तुल्ल मारत बा। हाँ। हम बनाई दिया बहिना, टेंशन काहे लेता? कै रुपया लेबा? अरे उहे ज्यादा ना लेबे, पहले ओकर देखब तब बताउब ना। ए, कुकर तू देखे ना आया भाई? अरे मान लो, ओमा का का बिगड़ा बाटे, आचा पाचा ढेर सिस्टम रहत है ना। तैं हमारी देखब तबे तो बताओ। और ऐसे 100 रुपया हमार रेट है, यहाँ देखा, गलत, गलत, गलत। गलत का बोल? और का, तोहरी ना एक जने आवत ही, हाँ। वो जन तो 50 रुपये बना दे पूरा कुकर। अच्छा सुन, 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 ये बताओ, वो कच्ची सीटी फेंकत है कि पक्की? अरे यार, ना कच्ची सीटी फेंकत है, ना पक्की सीटी फेंकत है। वो तो कहा था, देखबे तबे तो देखब, तबे तो बताओ। हम तोहका बतावत है, तू ऐसन जान ल्या। हाँ। ओमे एक ही पानी वाला तुल्लु तुल्लु करत है, हाँ। एक ही गैसी वाला तुल्लु तुल्लु करत है। हाँ। तो कवन बिगड़ा बा, एका तू जाना, हम ना जान पाओ। तुल्लु तुल्लु वाला जौन है, तोर बात है, तो 50 रुपया लगाए दे भाई। हाँ। और जौन एक गैसिया वाली है, ओका 100 रुपया, बड़ी महंग लागत है ना। तो तू बहुत महंग लगाऊ, तो जा भाई, हम दूसरे से लगवा ले भाई। जा, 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 तू बनवा ले, वह जब आए, जब बताए, एक का चार ले, तो पता चले, हमार कहाँ जाता है। ससुर का नाती नात हमका चूतिया बनावे चला। हाँ। ए, कुकर बनवाइ ला, कुकर। चूल्हा चौकी सब बनवा ला का भैया? राम राम। अब है ऐसा मार दे, फरौर बताइ देत है। कंप्यूटर बनवाइ ले बे, कंप्यूटर बनवाइ ले। हाँ? का यार भैया, तू यार कैसन बोलत हा, हमरे कुछ समझ में नाही आवत। उल्टा सराउ खुदे बोलत कि हाँ, काट के कंप्यूटर बनवाइ ले। ना मर्दवा, एकदम बकलोला हो का तू? कहाँ बकलोला ही बे? हाँ, बकलोला ही। हम कुकर कहत है कि चूतर तोहरे सुनात बाटे। कहो पहले, फिर से बोलता हूँ। कुकर! बोल भैया, बोल। सुना जी, सुनी जी। कम सुनी लेकिन भैया, यार, कम सुनी। तो फिर का करा जाता? ए भैया, वो सुना। हाँ। हमरे पतोहिया का जवन बा, हाँ। सिटिया उटिया पानी फेंका था। हाँ। और बतावत रहे हमरे, मतलब पतोहिया कि हाँ। उहू के चुटरवा, मतलब कुकरवा खराब हो गया बा। हाँ, कुकरवा। हाँ। हाँ, तब? तो चलते रहे भैया, बनाए देता, देख लेता यार, सवेरे से खाना नाहीं पाए भाई। का बात करा था? खाना नाहीं दे पतोहिया। सवेरे से खाना नाहीं खाया, हाँ। नाहीं दे यार। चला। धाने में गए, निराव नाहीं गए यार भैया। हाँ, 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 हमका तू जिन पकड़ा। तू हमका तू जिन पकड़ा। तू बुढ़वा, महू बुढ़वा। कौनो बात नाहीं ना। एक एक बुढ़वा की मुसीबत समझ सकत। अरे, हम तोहार पूरी बतिया समझ ले, हाँ, तू टेंशन जिन ला, चला तो बताई। बहुत नाराज पतोह बा, खाना नाहीं दे। कौन घरवा है तोहार? घरवा उहइ या, चला बताई। हाँ, आवा, वाला? आवा तू, आवा। चला, चला तो देखी तोहार कैसे कुकर फटा बा। आवा भाई, आवा। कहाँ? यही है? अरे, हमारा ही है, हाँ, ये डोरवा हमारा ही है। हाँ, यही है, हाँ यार। बोलावत है। हाँ, बुलावा। ए, बुलावा, ले आओ। पतोहिया कहाँ गए रे? ए, पतोहिया। का यार भैया, तोहार पतोहिया बोलत ना है ना, आओ, ना। आओ, मिस्त्री लिया यहीं, आओ, आओ। आ, ये पड़वक ना चिल्लात। देखत है, पहले भैया देखत है तू, कहाँ रे पड़वा के ना चिल्लात, पहले देखा, हाँ। तोका हेर के लिया है भैया, चला। आ गया का दादा? हाँ, आ गए हो। ए, यहाँ का बनावे वाली? हाँ। लई आवे, तोहार का बिगड़ा है बना। बहा जात बा हमार। बहा जात है, लई आवा, हम ओका पोंछ देई। का लहा जात बा, का लहा जात बा तू? बोल, का लहा जात बा? हमरे ससुर बूढ़ा, उ जानत है दादा, बहिर हैं बहुत। बहिर रही? आ जब खाए पिए लायक होई ना, हाँ। तो चार ठे सीटी लगाई लेथिन कान में। चार सीटी? हाँ। हाँ, कई बुढ़वा बहुत आ जब जरूरी बात रही ना, तो ना सुनाई इनके। काने में खूंटा पेले रही। तो है का, काहे जात पात पे जाता है? हाथ भर उठाया जिन। काहे जात पात पे जाता है, माही रही? जानू दुल्हन। हाँ? ए कौन जात पात कहता है? यही कहे, बाहर कहे। अरे दुल्हन, पहले हम कहा जाता, हमारे बुलाया हो, ओका लइयावा देखी ता, जौन है, तुसे आपस में लफड़ा करत जा। हमार देखा पहले, कई दइया कहा था, हमार देखा बहा जात बा कुल, ऊपर से नीचे भर। का? अरे हमार ना देखा। हाँ। हमार कुकर देखा क्या है? अरे तो ऐसन बोला ना, तू देखा तो हमार देखा, हम जो का देखी तोहार। ए यार भाई, आओ, तुम्हारे पतोहिया काहे देखा था? अरे यार। देखा, ई चीज बड़ा तेज सुनान है करे। हाँ, बहरू तू जिन बोला, समझ गया कि नहीं? करत हाथ देखब ना यार हम। अच्छा, अच्छा, छोड़ा दुनियादारी, तू अपन कुकरवा लइ जावा। ऐसा करा, सबसे एक नंबर काम, यहाँ बहुत धूप लागत बा, हमरे पसीना होत बा। चला हो, दुअरवा चला, आवत है कुकर लेके। हाँ, लेके आवा। कहाँ लूक लागत बा? अरे गर्मी यार, अपना करिया भूजा सा थइये हन, बता दन कहाँ धूप लागत बा। ए पतोहिया, खीरा ककड़ी के समय नाई बा, कहाँ से लूक लागे रे? जा हो कहती बैठा, फचर फचर बोला जिन, आवत है। चला दादा, हो कहती बैठा। आवा, आवा, आवा। हम तो अपने बुढ़वे से परेशान है। आवा, आवा, यहीं, यहीं, यहीं तहीं धूप छाँ बा। चलबा जल्दी जल्दी, चिहुटी चाल चलत है। जानत हिय हमार गोड़ ना आवा, सही आवा, बा। आवा, आवा। हाँ? आहा। तोहार गोड़ गाड़ सदैव ना सही रही, वैसे अपाहिज भरा बा। ला दे, कहाँ डंडवा है पहले जाता? अरे हो, डंडवा निकालत रहे, हुआँ ना लगावत रहे। ला देखा, फाट है, मार फेंकत फचर फचर। एमे कहाँ चाट बा? बनाए रहे कहाँ चाट ताई? चाट नहीं कहती, फाट है। फिर से बोल तब। फिर से बोल। फाट गया है। फाट गया। सुनाई गया बा? ई फाट गया बा, ठीक बा? एमे से पानी फेंकत बा, ठीक बा? पानी फेंकत बा, एका सही से लहान से बनाया, समझा? ई जब देखा सबेरन से हमरे ऊपर गरमान बा, न खाना देब, न पानी हमका, हाँ? लहान से बनाया, ठीक बा? अरे तू बेफिक्र रहा भैया, ई जवन बरबरात बा, पचपचात बा, फेंकत बा, अरे। एका सब पेल के लहान से बनाया, अरे हम एकदम चाप के बनाओ, तू टेंशन जिन ला रखा। भैया, भैया समझा, एकदम ज्यादा बिरादरी वाली बात बा। हे दुल्हनिया, अपन तई खोल तब एका, कैसे खुले? कुकरे में बिरादरी आवत का? बहुत तू एक्शन पेलत। देखा था ई एक टेढ़ टाढ़ हो गया है इसका। ए भैया। हाँ। देखा था पहले। हाँ। एमे ते का लगा बा? चाउमीन लगा बा, तनिक देखा, ई बता। तहार लार टपकत है ना? सवेरे ते बनाए रहे का पता? अरे यार, चाउमीन ही देखावत हा कि हमका कुकर देखवावत हा? अच्छा, छोड़, ए पता ये तो चाउमीन ये बनाए रहे का बता, बता। भूख लगी रे हमरे, बता। खाई डाए हम सब। अच्छा, ये बतावा दुल्हन, तू अपन एकर देखवावे आई हो कि चाउमीन और ये अगड़म बगड़म बतावा? नहीं, देखा, देखा, दादा, तू देखा पहले। पतो ना होय, पेटही ना अटाई, समझा? अब भाई ढेर पेटाइन पेटाइन का बना, नटैयन धरी डंडा पेल के हिलाई देबै। अच्छा कर, देखा था। उरे डंडा दबाई ठीक हो जाए, का? बहुत ज्यादा। का भैया? ओ भाई जौन कहा तही। सुना ना है हमका। कम सुनात बा? हमसे ढेर के बोलू जिन तोका बताई देता ही। का रे दुल्हनिया, तो देखा था। ऐसे भैया ई दांत निपोरा था, समझा? ई जब तुम्हार बात पाए हंसाई हैरान हो गई दादा हम ऐसे बुढ़वा से, हाँ। अरे तो का बताई? सब अपने भतारे से परेशान है, हम अपने ससुर से परेशान है। अरे तोर हंसी की रोई हम का करी, हमार सब पहाड़ बा। तोर होय बापवा रहा, ठीक बा? जवन बनाए ढनाए ढेर बाप पे जाया, भर नहीं धन नटैया अरे मर जा। दुल्हन, महाराज जी ना का देहस सरवा, का देहस तय? बताओ का देहस तू? अरे बेटवा कुकर बनवावे देबा कि ना बनवावे देबा? बनावते ना का? का है ते चूतर बनवावत है, का बनवावत है? हाँ? हाँ। का? चूतर बनवावा, कुकर बनवावत है। बनवाउबे कि नाहीं रे ताई? पटक के और नाश कइ दे। ऐसा कर, हम जात ही। हमार माथा होई जब खराब, हम जात ही पड़ोसी के यहाँ तनका नमकई रोटी मांग के खाब, लेकिन हमरे पेट में कुछ जाए। मंगतइन करबा जिंदगी में। मर जाब। आवाज सारे के, आवाज जौन परदेस कमाए कमाए पेल पेल भेजत में ना, इहाँ पेलास लगी बा तोका केला से बनाए बनाए पेलत चलो जना भाई। चाउमीन बनाए पेलत या, बुढ़वा सार मरई घामे में। आवाज सारे को काम गाड़ी पकड़े, चार लात मारब सारे के। हमार जियौ न जराया फिर वहीं। बनावा दादा, देखत है यस के जेके ससुर मिल जाए तो ओकर तो घर ही नास है। या, इहो निपोरी डाले यहाँ। अब वहीं पटक देन धई के। अब वहीं पटके न धई के ना, निपोरी जो ना है कि हमारे ससुर। अपने बुढ़िया खाए बैठा। हमका जिए के लगा रहता कि ई खात बा, ऊ खात बा, ई पियत बा, ई पेलत खात बा, हमेशा निहारत रहत। ढील होइ गया है ना हो दादा? हाँ, एकदम तोहार ढील हो। ई तू कसम मसर उठाए आई पिछवा। हाँ, उठाए के बैठी है ला, तू हमार लइ ला। ला, ला। अरे बाप रे, हमहिन के चूता धारे के पड़ेगा। हाँ। आहा। बनावा। एक तो हमका बड़ी दिक्कत रहत हो। काहे, तोहार ढेर बड़ा है क्या? हमार बहुत बड़ा है। तोहसे बड़वार तो हमारा है। तोहसे बड़वार है? हाँ। नहीं, हमरा तो मजे के बड़ा है। बनावा, हमार सीटी बहुत बड़ी छेद होइ गई है। हाँ हो, तब तोहार सीटिया मजे के छेद होइ गई बा। इस पनिये फेंकत है दादा। हाँ, तब फटफटाता ही बाटा। देखत नहीं हो, देखा कितना सांस भवा बा। हाँ हो। एक तो ई खुला तो ना है, एकदम सट के बाटे ई पूरा। तू लाइटर लइके काहे चला? अरे हम चेक करी था, चूल्हा उल्हा सब बनाई देई था ना, जलत उलत ना रहे तो वहू भग भगा के जलाई देई था। एक बार सब चेक करी था। पहले तू हमार कुकर ना साहेब का बनावा। बहुत गर्मी है ना। क्या इहू में एकदम सट गया, एक आखी तीली उली हो तो। ओए, हम चली गए दुइ चार दिन के नैहरे, वही रखिए अपने। तो हमरे बुढ़ऊ बनाए के पेले खात रहेन, नास के बैठा हन सब जराई। अब एका छेदवा मुनि गयो, अब देखा त हो। ओका छेद मुनि गया, बस सीटी छेद बड़वार होई है। ऐसे बड़ा होइ जाई मोट के दतुइनी से। अरे ओहो, तू काहे घबरात हो इतना? ना बड़ा हो, एकदम सही जगह पे रहे। तनी लहाई करे। एकदम हम लहान के करब, अच्छा तकलीफ ना होई, टेंशन जिन ला। ढेर बड़वार होइ जाई तो फेंके लागी। नाही हो, हम रबड़ लगाई देबै, ऊपर से ताई मूंद देबै। नाही, ता छुछिया ढेर मोटिया है, नहीं मारी कहा। अरे छुछिया मोट है, जैसे का हो, हम एप्पा माल धई देब, एकदम सट जाए और एकदम बनावा, जल्दी बनावा। अरे टेंशन मत ला, हम बहुत बढ़िया से बनाई था। बहुत जाम भई बाटे एकदम। जंग लग गा है। हाँ, एकदम जंग लग गा बा। मजे एक दिन होई गो लागेगा, एका खोलवायो। हाँ। ना? वही तो खोला था, जब से हमरे भतार गन हम का खोलवाई नाहीं भैन। हाँ, एक आध साल होत हो एका खुले। नहीं। होई गवा धीरे धीरे 3 साल। 3 साल? तब एकदम जामे होई गई बाटे। ओए रहन तो ठीक से लगावत रहन, हमारे सीटी उटी लगावे ना ना। हाँ, तब हमका बुला ले हो तू, हम तो एक साथ कर देवा करी। हर महीने बुला लेवा करा, हमका चेक करा लेवा करा हम। छिनराई जनाता है तू हमका लागत। नहीं हो, हम छिनरा नहीं, हम बहुत रईस आदमी यही की। कौने का लिखा है, तब कैसे कहा तक बुलाइ ले? अरे एका देखाई बरे। हम कही तू हमें देखे बरे कहल। वैसे सही माना ना, तू पहले से बहुत चिकनाई गई है। का बात करत है, लजवाई देत है तू हमें। नाही हो, लजवावत नाही। काहे तू ऐसे पहले हमका देखे रहा का? अरे एक दिन हम ऐसे रोडिया पर की जात रहे ना, हमका जनते ही हो, हम हरदम आवत रहे था, तो एक दिन ऐसे चुप्पे में देखे रहे। हम जनते ही ना रहे तू हमका इतना पसंद करत। अरे हम एकदम दिलो जान से चाहित था। तो फिर चला ठीक है भाई, मिली थी तोहसे हम थोड़ी देर में। थोड़ी देर में मिलबू? कहाँ बनवाई ले कुकर तो बताई। कहाँ मिलबू? जा, ई तोहार रबड़ियो निकल जात बाटे। सब ढील होई गया है। हाँ, सब दिन पे दिन ढील होई गया बा। देखा तनी, का पूरा मुहना में भरे जाता हो का? अरे, का चेक करता है, मन से अहोना निकलत बा कि नाहीं? तो वह जीभ लगा के चेक करता है। और कैसे चेक होए? अब भाई, हम यहाँ जौन है पंप थोड़ी रखे, चेक करब। जीभ ये तो दूसरा ही कतौ पहुँचा जाता है, हमार जना। नहीं हो, हम दूसरा जगह ना है। हाँ, देखा? अब सही बा। अब सही होई। देखा, पाद न मारे। अरे नाही दुल्हन, हम पादब ना, तू टेंशन मत ला। का ओका बार बार जिभियावत आ तू? अरे तू काहे घबरात हो, जिभियावत ना यही, एक फूकत ही। सीटी उटी देत है कि ना बढ़िया से? हाँ, जब देखबा तू चेक करबा कि हम। हाँ, बढ़िया सीटी देत बा आप। यही बात पे कहा तोहका हम एक ही डायलॉग सुना जाई। सुनावा। सासु सोए अंगना, ससुर जी दुआरे, गजब सीटी मारे सैया पिछवारे। तोहरे गाना वो ना आवत का हो? अरे भाई, का देखत हऊ, आगे आगे देखा, हम बहुत कुछ दिखाई दिए भाई। चला मिलब तोहसी कहियो हम। पता ना कहिया मिलबू, आज के गए, पता ना कब मिलबू, बोलबो ना कर तू। बनावा पहले हमारे सीटी के। ला, ई तोहार, ई एकदम रेडी होई गवा बा। ला देख ला, एकदम फ्री, ढिचकिया ढिचकिया, चाहे जैसे निकाला, चाहे जैसे डाला, अभी बढ़िया सीटी देई, ला। हमका तो नहीं जनाता। अरे जनाई, जनाई। एकर तनी एकर बरिकिया उ रबड़वा ढील रहत है। अच्छा, रबड़वा ढील रहा था। हाँ। बड़ा तेज किरकिरवावत है। अरे, हम बहुत तेज करकराऊ भाई करी था, बहुत आराम से करी, लेकिन करकरा था ज्यादा। ई तो फाट जाई ओकर मोहना ही हमार। अरे ना फाटी, हमरे रहते हुए ना फाटी, हम बहुत लहान से एका बनाउब। होई गवा। ला एका तई काम वैसे तू बहुत विधिवत करा था बुढ़ऊ। अरे हम बहुत विधिवत करबई करी त बहुत लहान से जे पे लागत होबा एकदम जम के करत। अरे बहुत बढ़िया से एकदम जम के करी था कि जहिया तबे कस्टमरों हमका बहुत पसंद करत हिन ना। हम त नाही करित। तू नाही कर तू? अरे तोहार कमवा जब बढ़िया आज देख लेबू तब बार बार पसंद करबू। देखा बेगा हफ्ता बना के ठीक है तो। ला देखा, अभी तोहार बन गया, एकदम रेडी होइ गवा। हाँ हो, कस गवा, ई तो खुल गवा। अरे तो ओका तू मुनबू कि हम मुनब? अच्छा हाँ, हमार सामान हम ही मुनब। हाँ, तोहार सामान तू मुन, हम काहे बरे मुनी? हम तो चला ठीक है, फिर जा फिर यहाँ से। जाई ऐसे सोखा चला जाई? तब का गील गील जाबे? अरे हम अरे भैया, इतना मेहनत करे ही, एका पहले सोचा हमार मजदूरिया मिली। मेहनत करा त छिनारा तो करा है। हम छिनारा त आज तक कबहूँ करबे ना भए। तब वो तू तो पंडित भा है। अरे पंडित ना है भैया, हम मिस्त्री है। एका बना इतना देर से हमका निहारा था, चिक्कन कहा था, सुंदर कहा था, तौन इतने में त हम तोका छेड़खानी केस लगवाई देबे। छेड़खानी केस? अरे भैया, ऐसा जिन करा, छेड़खानी केस जिन लगवाओ, हम बहुत डराए थे छेड़खानी से। हाँ, तो कुकुर के पैसा वैसे देब ना, चुप्पे चला जाए। अरे ऐसा जिन करा, हमार लड़किया बच्चा सब उपवास हो जाई हैं। तोरे लड़कियो बच्चा हैं? तब हो। अबे भर हो उतैया। अरे हम हो बहुत एक नंबर है। कहते नहीं मरचा केतना झुरा जी, तिताई नहीं जात। तिताई नहीं जात। पैसा वैसा नहीं हमरे। अरे ऐसा जिन करा, ना तो हम एकदम से यहीं जौन है डेरा डाल देबइ। गजब जबरदस्ती है, बोलाई क्या अपने बुढ़ौना का? हमार बुढ़ौना बहुत बड़ा गिद्ध है यार। हे दुल्हन। हाँ। जल्दी करा हो, जल्दी करा, लइ आवा, लइ आवा पैसा दा चली। बहुत देर होइ गवा, बहुत देर तू हमका फंसाओ, बहुत मेहनत करवाओ। अब आई ढेर के हमसे फचर फचर बुकबा ना। हम फचर फचर नाहीं बुकत है, हम पैसा मांगत है, मेहनत करे ही इतनी देर से। ढेर तन्नात है का? मतलब अब तोहार काम होइ गवा त अब जौन है हमका। नाहीं, ढेर सीना चौड़ा होत हो तो बताई दे फिर। बोलाई अपने बुढ़वा का। अरे तो तू अपने बुढ़वा के बोलाई का करबू, तोहार बुढ़वा का कहूँ? हमार बुढ़वा ऐसन के उचारी जनबे न करी तोहार। अरे तो हमहू ऐसन उचार उचार उचरवान उचरवाओ ना कि तू जिंदगी भर याद करबू। अबे तो हमका जनबे नहीं भऊ। जनवाई? जनवाइन दे। मेहनत करे ही, फ्री के पैसा नाहीं लेइत हम, समझू? काहे मेहनत करा बता, ढीला ही है। का ढीला है? दूसरे मिस्त्री के देखाओ। इतना बढ़िया कसे है, देखत हो एकदम चपक गवा बाटे, एका चाहे जे खोले, चाहे जे ताए, चाहे जे मुने, एकदम। ए भैया। हाँ। ये कहे हमारे पटोहिया के सामने हमारे चड्ढिया उड्ढिया ऊपरा करता। अरे यार, चड्ढिया ना उकरता ही, पैसवा ना देता ही। दे दे यार बाबू पैसा। तो बेशर्मी तो ना आई यार, बताओ। का चाहत पहली एक कुकर तो हाँ का? नहीं, नहीं, नहीं। अरे यार, तू एकदम बेकार ही लागत हो का? अपने घरे में नहीं बोलाए के उनका मजदूरन के? हाँ, देखा हमका ढेर बेकार बेकार कहा जी, न चापब तो मर जाबे। हाँ यार, तुम्हारी पतोहिया सही है, बहुत गरमाती है। बहुत गरमाती है। भैया, गरमात कभो कभार। कभो कभो गरमात है? हाँ। अरे तो हमका बताओ तो हम एक ठंडवा काहे कनो हीटर उटर देखा का गरमाइत है? हैं? मारा फूट फाट जाई मोसो। ऐसी? अरे ऐसे मार देबू तो हमार मुँह ना एकदम भरता हो जाए, हमार लड़का बच्चा एकदम जान ला। भरता हो जाए तो हम अपने बुढ़वा खवाई देबे भूखाना। अरे तो हमका पैसा दे भैया, हम तोसे हाथ जोड़त ही। पैसा दे दे बाबू, बतावा। अरे सुन, का लहवाई देबे? हाँ? हट गया यार, का लहवाई देबे? बताओ, बताओ, का लहवाई देबे? लहवावे नहीं कहती खवा। का काहे पतोहिया? का मुड़वा चढ़ा आवत है? अरे पैसवा, पैसवा, मुड़वा ना चढ़त ही। पैसवा दे हे बाबू का 10 दइया देई। का बोले? पैसवा? हाँ यार, पैसवा नहीं देते हैं, पैसवा दे बाबा। कितना भवा? 295 रुपया। अरे बाप रे बाप। 295 देब ये इनका। बतावा। हाँ। 295 रुपया? हाँ, हाँ। अहीं ले लेही 295। का बनाया तू एका, मतलब बनाए यहाँ कि तू नवा लिया के दे यार? अरे यार, एका पेंटवा है यहीं। हाँ। और जो ना है नहीं, ये हमार ना तब एका पेंटा भाई पेला मर जाबे कह दई। अरे तोहका भैया कहा तई यार, तोहार आटे हमार ना हो यार, ये तोहरा ही यार। अरे हाँ यार, तो हमारा ही आटे, पर का करी? दुल्हन तू जौन है बतायो ना ऐसे कुछ तोहरे चक्कर में हम अपना काहे के हमारे चक्कर में? हमारे में हीरा मोती जाड़ है का? अरे पूछा जी, इन तोहरे काम तो जौन है हीरा मोती जड़ई है। मिठात है ना? अरे चाटे के मन करत बा। हाँ। तब चला जैसे चुप्पे हो रास्ता धरे चला जा पैसा। नहीं। दे दे, उसके बाद चाहिए। बाबू, हाँ। एक कह दे हमरे मुड़े चुरे ना बहन के चाप दे, मर जाई, तुरंते मरही। तुरंते मर जाई, एको मिनट ना लागी। फिर तो हमका देख के पतोहिया जी हंसा करते, हमका जब देखा तो हम हंसा ही लागी। का यार? हाँ। का यार, हमरे ई ना समझ में आवत नहीं, तोहार पतोहिया कहत बा, हम तोहका चाप दे मर जाबा। के का? हमका कहत बाटे। चपौटा ना का? पतोहिया चब्बई करे, हम ना जाने अपन सब चपौटा ना चाहे समझा। चपवाई नहीं का? हाँ? चपवाई नहीं का? अब समझा भाई, तोका ना, कोई दवाई दे। चपवाओ ना, हम पैसा ले भाई, पैसा। भैंसा का, का करब भैंसा? हम गोरू बांधे है अपने घरे। अरे भगवान। पैसा कहता है। हाँ? पैसा। पैसा? हाँ। दे पैसा, दे, दे। अरे यार, एकदम बकलोल है यार, हम देबा कि तू देबा, इतना मेहनत करवाए यार। हम काहे देबे? अरे यार, जवन कुकरवा ही बनवाया। ऐसा है बाबू, हाँ। इनके पछवारे करे एक दिन निहुरावे, इहे डंडा पेलन के भगावे हियाँ से तब। रेला? काहे रेली इनका? मारे का डंडा उठाई के। मारी तो का? अरे यार, बकलोल है का? पैसा, पैसा मांगत है, मरवावे मेरे थोड़ी आई यही हम यहाँ। भैंसा का करबा, सारे काटे गोरू बांधे यही अपने घरे हम। अरे मोरी माई, कैसे ठेलत है रे? आय? मरवा खाबा है? गलती होइ गई। गलती होइ गई? गलती होइ गई। छुए के ढेर जीव कहत बा? बहुत मन कहत बा। हाँ, बहुत मन कहता। हाँ, बहुत मन कहता, हमका पैसा। छेड़खानी केस लगवाई? नहीं, छेड़खानी। हाँ? काहे छेड़खानी के? ये कुकरवा मुँह में भर देबई। अरे, ढेर गुंडाई नहीं। अरे, तू हरे रहा, काहे सटी आवत हूँ? का? हमार छाता फाटत बा, कटर के मारी। का कहते हैं? काहे पटी आवत यहाँ? अरे यार। सारे पटो हमार तोसे पटे। अरे यार, हम पटावत ना, ये सटी आवत है। फिर से बोल। सटी आवत है। सुनी था, सुनी था, सुनी था, सारे सुनी था। धीरे, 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 धीरे। तनी फिर बढ़िया से बतावा कर लहान। अरे, वो तो बाबू, हम जात ही तनी दाल डालई, निपट के आवत हूँ। गाल? गाल नहीं, दाल। दाल? हाँ। ए पटोहिया, सुन, दाल ओल छोड़, हम अगर कह दे ना, 5 किलो गेहूं जा बेच डाल, पनीर लिया बाट, पनीर बना दे पटोहिया, मजा आ गया रे। पनीर खाई हो बुढ़ऊ, मोहनल देखा। अच्छा, सुअर है, सता है तो आपस में बातचीत करा तो रहा, और हमका जौन है पैसा बात, हाँ, हम चाली बहुत। अब भाई इनका पेल दे हम, भाई पेलिन दे तो काम। पेला चक्कर मुँह में फच थूक दे, गुटखा खाए रहत। कहा तई तो काम तो भैंसा सारे नहीं बांधे, यही गोरू भरे खिया। अरे दुल्हन कैसे तो हाँ, ससुर बाबू, हम जाते हैं निपटा, हमारे बुढ़वा से निपट ला तो बताया। पैसा न देबू? नहीं। जा भगवान करे तोहार सीटी कभौ न खुले ना। का कहे भगवती का? फिर से कहो, फिर से कहो, फिर से कहो, फिर से कहो। हमका काहे मारा? बाबू मर जावा, तुरंत मरबे। छोड़ दे, छोड़ दे ना, केस होस लग हमार सीटी ना खुली, माँ भतार का करी? रड़ुए मरी का दूसरे लगे जाई? हम ही रोबई। अरे भगवान, पैसा तो दे दा ना, ना तो हमार शराब बहुते। चुप रहा यार, का कहे? बाबू, हाँ। निपट के आवा। ई तोहका जानता है, दादा उदा नहीं बनाई देवा चाहता, कहा था सीटी ना खुली। आधा आधा पैसा वैसा ना रखब, ठीक बन जाए हम। आधा नहीं, हाँ। हमारे लड़किया हो, तोरे दादा बनबा तू। आधा, आधा हकदार? हाँ। हम? हाँ। अरे यार, काहे ना बनब, नाती हमार, हाँ? तो वही अरे सरापत यार, हम पैसा कहा था, हमका सरापत है। हमका जरूरत ना। सरापत है हमका। काहे शराब देता है बे? काहे शराब देता है बे? अरे यार, तू हाँ दुन्नू जना मिलके हमका अच्छा चूतिया बनावत है, मेरे समझ में नहीं आवत बाटे। जात ही बाबू, हम दाल डालई। जा, तोहार नाश हो जाए, निर्वंश हो जाए। मर जा भैंसा, उ चला जा हियां से। पैसवा दे दे यार। पैसा लेबा? हाँ यार। कितना भावा? वह 295 रुपया बताए था। जा, चला जाना है, बहुत प्लान पेलब तो काम भैया, एका बताई देत ही। हम कह देब, हम जाए शिकायत दे देब थाना में कि हमरे पटोहिया के लगे आए रहा था, छुए छाए रहा, जबरदस्ती हो। का छुए छाए रहे यार? हम बताई देब सरऊ तोहार हम। ना, तू का करबा? का करब? मेहनत करवाए यहाँ, फिर पैसा ना लेता है, समझा? फर्जी केस पेल देब हम, थनवा ना थनवा में तोहका। त तू पैसा ना देबा? पैसा कहाँ बा जौन दे? पैसा ना देबा? 295 रुपया इकट्ठा ही पेला था तू। अच्छा, कुछ ही दे दा। कुछ ही का घंटा दे दे। एक जान ला, पैसा ना देता है ना। ठीक है, कौनो बात नहीं ना। अगर हमरे एरिया में देखाई गया ना, तो कहूँ अगर कुकुरे से ना निछवा दिया ना, तो हमारा नाम ना ही। ठीक है। कहे पे फिर बोल दो, बोल। तक बहुत थाले नहीं तब। अरे, सुन, हम तोका डर डर कहे हमरे खिया गोरू वही, पर भैंस यहाँ, भैंस ना बा, ठीक बा ना, बछिया बा, लेकिन हमरे खिया दही बा, तोरे खिया हम दही ना मांगे जा। अरे यार, तू गया ऊपर पर आई, तोहार दहिवा ऊपर पर आई गई, समझा? दही खाए को हमरे खिया चला रहा था रे।